जरूरी काम बाटे तोरन से। का भय अम्मा, काहे ऐसन बोलत हियो? धीरे धीरे काहे बोली अम्मा? का भय? अरे माई लोग, का खत्तिम खत्ता मचाई? तोहरे सबके कती है ना, हम कुछ लइके आई, तो ई से कही था धीरे बोलाओ। ई बात हमरे तीनों जनी के बीच में रहे के चाही। अब कस के बोलब तो मटकी कहूँ उठ उठ जाई तो मारी विद्रोह मचाई दी। अरे अम्मा, का लइके आए बाटिउ? चाउमीन वाउमीन लइके आए हो का अम्मा? कि बड़की दीदी जान पइहैं तो उठ के मने पूरा हुरी धरिहैं। जा माई लोग, रह जाबू कत्थू करम लायक नाई। वही वही चटवा चाउमीन तक सोच रह जाई, वसे ना आगे जाई नाई पाइबू तोहरा दोनों जनी, रहबू ऐसे बकलोला जिंदगिया भर। तब का लाई हो अम्मा, जब चाट चाउमीन नाई लेके आई हो, तो तू ही बताई दियो का लेके आई हो हमन खत्ती। अरे बहिनी लोग, अब का बताई, तोहरे दोनों जनी बहुत पड़ जाती हो सीधी, और यही सीधापनवा से ना बहुत दिन से सोचत रहन तोहरे सबके कुछ दिए करती। अब आए रही गौनवा में, तब हम कुछ नहीं मुँह देखौआ दे पाए रहन। जनते बाटियो, ऐसे दुख विपद पड़ते चला गए, इसे नहीं दे पाए रहन। तब सोचन ना कि लाओ ना हो कुछ दई डारी। तब हमार पेंसिलिया उते रहा इतना दिन से, तब बहुत दिन से बिटोरत रहन पैसा, बहुते दिन से। तोहरे सबके हम बताए नहीं रहन, इसे हम एको रुपया खर्च नहीं करत रहन, यही तोहरे सबके गहना खत्ती बिटोरत रहन। तो हम तीन तल्ला के झुमकी दोनों जनी कत्ती लेके आई बाटेन। और ई से कही तो चुप रहो, धीरे बोलो, नहीं मटकी जान पाई ना, तब मारी काल बवाल मचाई दी। और मटका का बाटे, उनका पहले बियाह शादी हो गया रहा, तो वो बहुत पाई। हमार नंदिये कुल दिए रही, हमार भौजइये कुल दिए रही, हमार नतवा बतवा पूरा इतना जहर पातन है, दे डारे है कि का बताई। और तोहरे सब नाई पाई बहिनी लोग, हम जानी थे। ई नाते, और फिर हमहू नाई दे पाए रहन कुछ मुँह देखैया, तो नाई अच्छा लागत है ना कि एक पतोहिया क दिहन और दोनों पतोहिया क नाई दिहन। यही से कही थे, तोहरे सबके खत्ती हम तीन तीन तल्ला के झुमकी लेके आए ही, खूब गजब गजब। देख लेबा तो मन मोह जाई। इसे कहते सिला वाला सिला, मटकी ना जानी पावे। झुमकी? ई का कहत बाटी अम्मा, झुमकी लाई हो हमरे खत्ती? दियो अम्मा, दियो, दे जल्दी से पहिरी, बहुत मन करत बाटे हमें झुमकिया पहिरे का। वह तीन तल्ला का। बाबा रे बाप, मोरी मैया रे दादा, एक तल्ला पहिरत पहिरत झुमकी हमार जिंदगी बीतत जात रहा अम्मा। तो तीन तीन तल्ला का झुमकी बनवाए दी हमरे खत्ती। अरे बाप रे बाप, ये तो मना कहत है चुरकिया पकड़ के लटक जाए, इतना खुश बाटे झूला झूल ली। अरे मोरी मैया हो। का रे दखिनैया, भतार काटी घुघटाई, तोरा समझ में नहीं आवत बाटे का? कब से कहित बाटे सिला बुआ, सिला बुआ। अब मटकी जान पाई ना, तो मारी काल बवाले रची दी, जनते बाटे। अब वो मारी महाभारत खड़ा कर दी घरा में। तो अब दोनों जनी कनाई मिलियो जाने लियाओ। जौन पहिरक सोचत बाटी, चमकक सोचत ही ना, तो आप कुल चमकम फमकम निकल जाई। अच्छा अम्मा गुस्साओ ना, गुस्साओ ना अम्मा, धीरे बोलित बाटे। उ का है ना, दखिने एक्साइटेड होई गई देखे के। अब रहू मना नहीं मानत है, जल्दी से देखाओ अम्मा, देखी कौन मेर के गढ़वाई हो हमन कत्ती तीन तल्ला झुमकिया। देख ललका पतुआ, देख, ई तोरे कत्ती हुआ झुमकिया तीन तल्ला के। बाटे सुन्नर, तोरे पसंद के बा ना तोरे मन के? अरे अम्मा, तोसे का बताई, इतना सुन्नर डिजाइन बाटे, इतना सुन्नर डिजाइन, कैसे जानते हो अम्मा कि हमरे ई पसंद आए जाई आए? बहुत सुन्नर है अम्मा, बहुत सुन्नर है। इतना मस्त डिजाइन लेबू हम नाई जानत रहन दादा। तोहरे पसंद का तो अम्मा ताज धरे परी। बहुत गजब बाटे, बहुते गजब। हम जहिया पहिर लेब ना तो सही में इतनी सुन्नर लागब, इतनी सुन्नर लागब कि का कही अम्मा। बहुत सुन्नर बाटे, बहुत सुन्नर है। अरे तो बहिनी ऐसे नाई सुन्नर आएगा, 50 ठू देखाए रहा सोनारा, 50 ठू। वही में कि एक ठू छाँट के लाए हैं तोहरे खातिर, उसे कह दिया रहन, मॉडल देखाओ हमार पतोहिया ना, ललकी बहुत मॉडल हिसार काय के हुए, ज्यादा ताम झाम नाई पहिरत ही, देहाती मॉडला नाई ही। यही से हम कहन खूब गजब का डिजाइन देखायो सुन्नर का, जैसे हमार पतोहिया सुन्नर ही, वैसे झुमकिया सुन्नर रहे के चाही। तब छाँट बीन के ये दिहिस ही, निकारिस ही, एक एंटीक चीज दिहिस ही, बहुत बढ़िया है बहिनी, हमें बहुत सुन्नर लागत, ऐसे हम ले ली है। हमरे कती अम्मा, हमहू तो मॉडलिंग ही, हमहू तो सुन्नर रही है, तो छटकी पतोहिया, गुगुटारी, वकर कौन लेके आई देखी हमार वाला, हमहू देखे के बहुत ज्यादा, बहुत ज्यादा उत्साहित है अम्मा, अम्मा दिखा जाओ जल्दी से, ना हम पगला के गिर उर जाब कहूँ, जल्दी से दिखाओ, मुझे चक्कर आवे लाग। रुका घुघुटारो, रुका हो, रहाइश करो तनी, दी थाए, दी था तुमका दिखाई तो बाटे तोहरे कत्ती लेके आई ही। लिया ललका बहिनी, अब खड़ी ना रहा, ठीक है? जाओ जल्दी से अपने बक्सी बक्सा में चरुआई दियो। अबहीं ना पहिरियो, बिल्कुल ना पहिरियो। जब जाई फगुरी पंचमी के अपने नैहरे, तब वहीं से आई, तब यहाँ पहिरियो, तब देखाइयो। और ई कह दियो, हमार नाम ना लियो, कह दियो कि हमार भैया दीनी रक्षाबंधन बनाई। यहाँ देखो बूढ़ा के दू चुरका के जियावर बाट जात बाटे जियावर, उहो हमसे चोरी। ई जानत है कि हम नाई जान पाइब, पर हमरहू नाम है जीजी, हम कुल जाने बैठी थे। ई ना सोचा झिनकनवा का बप्पा हाथी कह दिन त हम हाथी होई गए। हम कुंभकर्ण नाई होई कि कुंभकर्ण का नींद लीत बाटे, मैं कुछ सुनाई नाई देत बाटे, मैं कुछ सुनाई देत है। जैसे बूढ़ा बलाई तैसे खट से हमार कनवा खुला बाटे। ना कौनो बात बाटा। ऊपर से जब आई थी यहाँ, सुनी तो का कहती, सन्ने से बोलो, सन्ने से। सन्ने से बोले मतलब और हम जान गए कि कुछ ना कुछ बूढ़ा जरूर लेके आए बाटी। और यह देखा, देखे बात पता चलत बाटे कि बूढ़ा सोने के आइटम लेके आई, वह दोनों छटकी पतोहियन कती और बड़की पतोहिया कती कुछ नहीं बताओ, हमरे कती कुछ नहीं बनवाई बूढ़ा, और ना बनवाई ना बलाई और ना ही दिखाइया, ऊपर से झूठ बोलिए, बताओ हाल। ये देखो दुई अखिया ही, दुई अखिया ही करत ही, दुई चुरकाहा बूढ़ा, बहुत गलत करत ही मेरे साथ ही, जान लिया। हाँ बहिनी, अब लियाओ, लियाओ, जल्दी से पकड़ाओ। अब बिल्कुल हमार नौवा ना लियो दादा, नहीं नौवा ले लेबू तो जानत हमरे जीव का लपटिया जाई, महाभारत खड़ा कर दी घर में। मारी काल बवाल रच के एकदम मुरा नौटंकी कर दी बनवरियो, हमरे ऊपर गुस्साई। जानते बाटी, और वो बनवरिया के छोरी बहुत जेवर खुदो बनवाए बाटी मोटकी। तो यही से कही तो हाथ जोड़ी तो बहिनी, फिर से कही तो तोरे सबसे मोटकी जान ना पावे, ठीक है? हाँ ठीक है अम्मा, लाओ जल्दी से दियो, दियो जल्दी से धई आई। अम्मा, हमरे हू झुमकिया दिया, ला हमहू जाई झटपट धई आई, ना बड़की जीजी जान जइहें। दिया अम्मा, हमहू ला दिया के धई आई। ए देखा दखिनाही, तोहरे मॉडल के तोहार झुमकी हम बनवाए बाटेन, कहे रहेन तनी गाँव गढ़ी के हुए, तो थोड़ा हमरे दुल्हनिया कती ऐसन झुमकी देखाओ कि ओकरे पसंद आ जाए। शहर कार वाला तोहरे नहीं पसंद आवत है, तू मॉडल हुआ लेकिन गाँव का है, तो इसे गाँव मॉडल तुम्हें पसंद आवत है ना, तो तोहर पसंदवा हम जानत रहेन, इसे ऐसन मेर तोहार हम झुमकिया गढ़वा दियन। बाटे ना सुंदर, देखा सुंदर है ना? हाँ, ई त अम्मा बहुत सुंदर झुमकिया बाटे, बहुत गजब लागत है। ऐसे हम हेरता रहन अम्मा, ऐसे हेरता रहनी जैसे हमरे कत्ती बनबई करा हुआ है। ई हाथे गढ़ा हुआ नहीं अम्मा, हाथे कड़ा लागत है। वो कहा ना, हम गाँव गढ़ी का मॉडल हुए, इसे हमें गाँव गढ़ी टाइप का झुमकी अच्छा लागत है। बहुत सुंदर अम्मा, बहुत सुंदर है। Thank you so much अम्मा, सो मच। तो ले ले, पकड़ हथवा में। अब जाओ, खड़ी ना रहो दोनों जनी, जाओ ले जाओ अपन, जहाँ धरे उठाओ का, जहाँ धरे उठाई आओ, जाओ। ऐसे कैसे धइये ये बूढ़ा? ऐसे तैसे तो नाई धरे दिहे बड़की जीजी। बुढ़नचो भतार काटो, शायद बहुत दोनों जनी का मान जान बाटे, बहुत मान जान है। और बड़की पतोह का, बड़की पतोह तो जैसे कौनो रवे नाई है घरा में। हमरे माने काव कही हुए, का सुनत नाई बनत है। इहे मना तो कहत बाटे, ई बुढ़ंची भतार काटी दुनो चिरकिया पकड़ के, या से धुआई, या से धुआई, जैसे धोबिया घटवे नाई पटक पटक धोवा था कपड़वा, वैसे मना कहत इहु तू चिरकिया पकड़ के, ला घपारे घपारे, ला घपारे घपारे, खप मार मार के धोई दियन ने, बुढ़ंचो भतरा काटो काई। रुक जाओ ललका दखिनहा। बड़की जीजी, कहा बूढ़ा, हम तहार सेवा सत्कार नाई करित बाटे कि तुम्हें खाना पानी बनाए के नाई दीत है कि तहार बेटउआ सौतिया लाऊ है। आय बूढ़ा, बताओ, का तहार उकड़ी बंदा होई गे? बोला, बोला, हम तहार पतुआ नाई होई? हाँ? बोला, काहे चुप होई गे? बोला, हम तो कहित बाटे, अनका दुनो जनी कत्ती झुमकी लाए लाए दियत बाटिउ, दुई अखिया ही करत हूँ, रिश्ता में दरार डालत हूँ, हम तहार पतुआ नाई रहन, हमरे कत्ती नाई लाए सकत रही? बोला बूढ़ा। अरे, नाई या मोटकी पतोहिया, ऐसन कौनो बात नाई है, ये हमार पतुआ हरानी, हम दुई अखिया ही नाई करत रहन, बिल्कुल नाई दुई अखिया ही करत रहन। उ त का बात आई ना, उ सोनेरा से हम कहन कि तीन झुमकी दिया, तीन मॉडल का, त कहिसी कि भाई हमरा दुकनिया में झुमकिया नाई बाटा, ये दुइया झुमकी है, ये है। त हम कहन ठीक है, दे दो दूना झुमकिया, और हम अपने मोटकी पतोहिया का बादे में लइका दे देबे जब तोहरे आ जाई। ओकरे घर हम आर्डर दे के आए हन हो, हमार पतोहिया आर्डर दे के आए हन, हमार बच्चा गुस्साओ ना, कुछ दिन में लइके आए त तुम्हें कत्ती दे दी। आर्डर ना फादर, आर्डर दे के आई होती ना बूढ़ा, तो ई नाई कहती कि बड़की जीजी से चोरवाई लियो, छुपाई लियो, जाओ चोरा चोरा अपने बक्सा में धई लियो, रक्षाबंधन मनवाई के दियो हमार भैया दीनी। ऐसा ना कहती बूढ़ा, हमें चूतिया ना पढ़ाओ, चूतिया पढ़ाओ अपने भतारे काई। आज जान गन बूढ़ा के कैसन बात है, दुई अखियाई करे बाटी ना, नीक करे हूँ, नीक करे हूँ बूढ़ा। जैसे झिनकनवा का बप्पा जौन बाटे, भैंस, गाय, गोरू, हथिया, गदहिया, मटकी, हथी नंदना, जौन कहत बाटी ना, वह हमें तुहू समझ लिए हूँ, बैल समझ लियो, बैल। सोचती हूँ ना, मटकी कुछ जान बूझ नहीं पाई, लेकिन मटकी काव काव जान पाई ना, तू बैठे बैठे नहीं जाने पाईबू। जौन कहत हूँ ना कि ओकरा झुमकिया नहीं रहा, झुमकिया ले नहीं, मोटका के ना ठुक्की लाग नकियम दे दिए होती ना, तो वहाँ खुश हो गए होती। और एक तो एक अगर तू बताए देती कि ललकी दखिनहा कती झुमकी लाए हन, तो हमें कौनो ठेस नहीं लागत, हमें बहुत खुशी हुअत बूढ़ा, बहुत खुशी हुअत। लेकिन जब तू हमसे छुपाए लियो, और एक तो ये दोनों जनी, ये दोनों जनी ही जौन भतार काटा लुआ गए, के दोनों जनी से और उम्मीद नहीं रहा। वैसे तो हरदम गाड़ी के पीछे लाग रही है, बड़की जीजी ई काम, बड़की जीजी वो काम, यहाँ जाए का, वहाँ जाए का, ई लिया खा, वो लिया खा। लेकिन जब बूढ़ा दिया थी झुमकिया, तो का कहती कि लाओ, लाओ हो बूढ़ा, लाओ जल्दी से चोरवाए आई ना, बड़की जीजी दिया खली है। तब बड़की जीजी नहीं आई तोहरे सबके कामे, बड़की जीजी तब नहीं देखावे के चाही, कुल कमान तो हमें हाजिर करे रहा थी। ई झुमकिया बूढ़ा देत नहीं, तना बतावे के चाही तोहरे दोनों जनी के। अरे बड़की जीजी, उ बूढ़ा कह रही कि अपन मुँह सी लियो, बतायो ना बड़की जीजी का। ई सब बड़की जीजी, हम नाहीं बताए ना, हम तुरंत आवत रहन तुम्हें बतावे। हाँ बड़की जीजी, ऐसन थोड़ी ना हुए सकत है कबो कौनो चीज हमरे सब तोहसे छिपाए हन, ना छिपाए हन ना। इसे बूढ़ा कहिन कि छिपाए लिया तो हम कहेन अच्छा ठीक है, ना बूढ़ो का बदीला टूट जान। कहत रही महाभारत खड़ा कर दी मोटकी, ओसे ना बतायु, चरवाई लियो तोहरे दूनो जनी। तो का कहतन बड़की जीजी, मजबूर हो गई से हमरे तोहरे सब तुहे नाहीं बताएन, कहन चली चरवाई ली जब बूढ़ा कहते हैं तब। और सोना चांदी के मामला रहा इसे, और हो बड़की जीजी समझा करा। हाँ तो ठीक है बूढ़ा, यह सुन लिया। तार बड़की पतुआ रहे ना, आज तक तोहरे लिए इतना हम करेन, इतना करेन कि इतना केहू पतुआ केहू कत्ती करे ना हुए कौनो सास कत्ती। आज तक अपन जियरा दई दिहन काम काज के पीछे, तोहरे सेवा सत्कार के पीछे, लेकिन आज तू ई मेर के दगा देबू हम जानत नाहीं रहन बूढ़ा। तो ठीक है, आज से ना, आज से हमार और तहार कौनो संबंध नाहीं रही। ये तहार ललकी दखिनहिया से उम्मीद रखियो, हमसे तो कौनो चीज का उम्मीद ना रखियो। जैसे तू हमें दुई अखिया से ताके ही, ऐसा हमहू से कौनो उम्मीद ना रखियो बूढ़ा। हम जाइत बाटे, जाइत अपने अपने काम से मतलब रखब। ये हम जानब कि झिनकनवा बप्पा के अलावा ये घर में हमरे और केहू है ये नाहीं बाटे। तो हम महतारी से बढ़ के जाने रहन, और तोहरे दूनो जनी का बहिन से बढ़ के जाने रहन, लेकिन सब हमार दिल तोड़ दीस, सब तोड़ दीस, सब तोड़ दीस। जाओ दादा, गए भैंस पानी में।